छोटका, सेम तोहरे मझिलका जेठान है ना, उन्हू खरती गढ़ुआए कैसे दिए रहन उनके मुँह देखाई पे। दोनों जन के खरती ना एकदम सेम सेम गढ़ुआए रहन, जानो कभो केहू जनी कुछ कह ना पाओ कि हमार ऐसन बा, तोहार वैसन बा। लियो छोटका देवरानी जी, लियो हमरे तरफ से मुँह देखाई। बड़की जीजी बहुत सुंदर है। सुंदर तो हइये है देवरानी जी, लेकिन तू से कम, तू बहुत सुंदर है। और अगर ई पहिन लेबू ना तो उ और सुंदर होइ जाई। ए छोटका दुलहिन, ई जौन तहार बड़की जेठान है ना, वह सकल सूरत से भी सुंदर है और दिल के भी बहुत सुंदर है, बहुत समझदार और बहुत अच्छी है। हमेशा इनके इज्जत आबरू किहू, कदर किहू। हाँ छोटका पतोहा, बहुत नसीबदार है जौन ऐसन जेठान पाए है। नहीं आज के टाइम पे किए इतना करत है, सब आपन आपन सोचत है, लेकिन तोहरे सबके लिए ना अपन जीव जान और पूरा जीवन दे दी, दे तोहरे लोग खातिर। अपन जीवन दे दिए ही जेठानी जी, तो हमने नहीं दीत है, हैं? जब से आही उतर के डोली कहाँ से, तब से नौकरानी बनाई के रख दिए हैं। जानत ही छोटका दुलहिन, तहार जेठान कितनी अच्छी है। अरे गांव मोहल्ला में केहू घरे कौनो मुसीबत पड़ जाए ना, तुरंते भागत ही मदद करे के लिए। कौनो घर ऐसा ना होई कि मदद ना किए हुए। इनके बड़ा नाम और चर्चा चलत है, तो वैसे इज्जत बनाए रहियो छोटका दुलहिन, खूब अच्छे से रहियो और अपने जेठानी के खूब कदर किहू, खूब मानी जानू अपने बड़ी बहिन के जैसे। अरे लोचन के मम्मी, बस करो, केतना हमार तारीफ करबू। देवरानी जी हमार समझदार हैं, समझ के चलिहैं, काहे नहीं चलिहैं। मझिलका हमार देवरान आही तो इतने साल से हैं तो अच्छे से तो हइये हैं, वैसे छोटको भी रहिहैं हमरे साथ है अच्छे से। अरे बनवारी के दुलहिन, जब तू इतनी अच्छी है, इतने अच्छे से राखत हियो और लइके चलत हियो, तो उनके सबके तो रही के पड़ी, रहिहैं नहीं तो जइहैं कहाँ? हाँ काकी, तब का, अच्छे से समझदारी से रहे, घर परिवार आपन लइके चले, और का चाही? काकी और लोचन का अम्मा हो, बिना खाए जायु ना। खाना आज हमार छोटका देवरान बनइहैं, चूल्हा छुआई का रसम बाटे, खाए पी के जाए के बाटे तोहरे लोग के। हाँ हाँ ठीक बाटे बनवारी के दुलहिन, काहे नहीं, जरूर खाबे। हे मझिलका जेठानी जी। का भा हो छोटका? अबहिन केतना जनी और अइहैं मुँह देखे के लिए। हमार तो बैठे बैठे कमर दुखाए लाग, कब हम जाबे अपने कमरा में आराम करे। हाय मझिलका जीजी। ए छोटका, तू एतने में परेशान होई गई? अरे अबहिन तहार मुँह देखाई ना 2-3 दिन तक चली, और ऐसे लंबा चौड़ा चली। अबहिन का कमर तहार दुखात बाटे? अरे हम तो खटिया पड़ी गए हैं, खटिया एक हफ्ता तक मुँह देखाई का रसम भय रहा। एतना पहचान बाटे ई हमरे जेठानी के बड़का का। अपने ही बड़की जेठान के ऐसे तैसे ना जानियो, प्रधान लोग के फेल किए ही, प्रधानिन हुए प्रधानिन, गौवा गरेज और गांव मोहल्ला वाले दूर दूर तक ना इन्हें सब अपन प्रधानिन मानत है, सबके मदद करत ही, तो बड़ा पहचान बाटे, सभे आवत है अपने मुँह देखाई के रसम में। अरे बाप रे बाप, हमार तो कचूमर आजे निकल गए, अबहिन 2-4 दिन और ऐसे चली। अब मने और का छोटका, तू का जानत रही आज के रसम जौन होई गे तौन होई गे, अबहिन देखा और। अरे चियारू के अम्मा, काहे हरियन बैठत बाटू? आ, आ, हरियन निकल आ, दुलहिनिया यहाँ बैठी बा, हमार छोटकी देवरनिया। आ, मुँह देख लियो, आ। देखियो छोटका कैसन बोलावत बाटी, आ सभे जे आई ना, तेका ऐसे जाहू ना दीहैं बिना खाना खवाए। हाँ, खाना खवावे के पड़ी, खाना। का बात करत बाटू मझिलका जेठानी जी? ई एतना जन सभे आए बाटिन, ई सबके खाना खियावे के पड़ी बनाई के? तब मने और का जानत बाटू? आ तहार चूल्हा छुआई का रसम बाटे, तू ही कुल बनावे के पड़ी, लेकिन डराओ ना, हम तहार साथ देबै, हाँ, मदद कराई देबै। अच्छा बनवारी के दुलहिन, चली हमरे सब पीछे बैठी थे जे और बैठा बाटे देखे के लिए मुँह, उन्हें सबके बुलाई लो, अपन देख लिया। हाँ हाँ ठीक है, लेकिन काकी जायु ना घरे, खाना खाए तबे जायु। ठीक है पतोहिया बच्चा। अरे हे बदामी के अम्मा, जायु ना, खनवा खाए जायु। आय हरियन निकलिया, आय हरियन। ए काजू के अम्मा। देखो कैसे सबके बलावत बाटी, देखो। एक हफ्ता बाद बोर होई गए है एकदम से, कहाँ जाई? एक हफ्ता होई गए घर से बाहरे नाई निकलन। ये तो दिनों रात बस अपने काम में भिड़ान रहथिन। हाँ, नहीं तो ई नाई कि अपने मेहरारू के ले चली घुमाई दी, टहराई दी, कुछ खवाई दी, पियाई दी, नया नया शादी भय बाटे। जब देखा तब वो लैपटॉप लेके बैठा रहिहैं और काम करिहैं। शादी कई के लायक अपने घर में पटक दीन हमें खाली। चली एक बार इनसे बात करी कि चल के हमें आज मूवी भी दिखाई दिया, बाहर होटल में खाना न खियाई गिरे, ओकरे बाद फिर रात के घूम टहर के आई हम दोनों जने। हाँ, हे जी। का हो मलकिन, बोला। अरे का बोली, पहले हमरे वरियन देखा तो, तब तो बोलब। लिया, ताक दिहन तोहरे वरियन। अब बताओ, का बात है? हे जी, हम का कहत रहन कि एक हफ्ता होई गया अपने लोग के शादी ब्याह के, हमें कहूँ लेके गयो नाई घुमावे टहरावे, त काहे ना आज चलो ना पिक्चर देखे और रात के खाना ना खाई के घूम टहर के आवा जाई। अरे मलकिन, ई शहर थोड़ी ना हुए कि चाहे जब मन कहे तब पिक्चर चला जाओ, घूम आओ, टहर आओ। ई गाँव हुए, गाँव देहात हुए। ऐसे दुलहिन बहुरिया ना घर से जल्दी बाहर नाई निकलती। अरे गाँव गड़ी हुए तो का से, लेकिन अब जुग जमाना बदल गया बाटे। पहले जैसे थोड़ी ना है कि दुलहिन बहुरिया घर ही में रहे, एक हाथ का घूघूट काढ़ी के। अब उ कुल समय नाई बाटे, समय खत्म। तो हमें लेके चलो, हमें ले चलो, पिक्चर देखाओ, हम बोर होइ गए घर में रात रात। हाँ मलकिन, तोहार कहना ठीक बाटे, लेकिन अपने लोग के पिक्चर जाए से पहले ना भौजी से पूछे के पड़ी। अगर भौजी परमिशन दे दिहैं कि जाओ, तब लेके चलब तुम्हें, हम देखा लाइब, घुमा टहराई के, खाना ना खिया कुल लेके आइब। काहे भौजी से पूछे के पड़ी? मने अब घूमे टहरे और कोनो काम के लिए, हर चीज के लिए भौजी से पूछे के पड़ी का? भौजी परमिशन दिहैं तबे हम जाबे अइबे कहूँ। देखो मलकिन, ऐसे तोहरे गुस्साने काम चले वाला नाहीं है। बात के समझो, हमरे घर के हमरे बड़का भैया और हमार बड़की भौजी ही मलकिन ही, तो चाहे जौन होइ जाए, उनसे बिना पूछे हम कोनो काम नाहीं करी थे। और तुहू का वैसे ही करे का पड़ी। अगर तुम्हें पिक्चर जाए का बाटे तो जाए के हमरे भैया और भौजी से बात करो। अगर उनके दोनों जने हाँ कह दिहे तो हमें कोनो एतराज नाहीं बाय। हम थोड़ा बाहर बैठा ही, एक कप चाय बनाए के लाइके हमें दे दियो। अब भौजी से बात कर लिहू, अगर भौजी हाँ करिहे तो ले चलो, तुम्हें देखा लाए पिक्चर। नास पीटू, उच्छिन काटू, भौजी के पल्लू में बन्हा बाटिन भौजी का। अब घुमावे टहरावे के अपने मेहरारू के ले जाए के बाटे तो भौजी से पूछ के जइहे, भौजी की इजाजत लीहे, भौजी हाँ करिहे तब अपने मेहरारू घुमइहे टहरिहे, नदिगाड़ू। चली देखी प्रधानिन कहाँ है, केहू के मदद करत होइहे बाहरे वसारे में बैठ के। चल के पूछी पिक्चर जाए के बाटे, जाई कि ना जाई। हमरे जिंदगी के मलकिन वह होई गा है, अब उनसे हमें पूछ पाछ के परमिशन लेवे के पड़ी हमें बाहरहू निकले जाए के लिए। चलो पैसा कुल गिन के रख लिहन, आज एक लड़की के पूरा दहेज के सामान देवे के बाटे। गरीब दुखिया हैं तो सोचन कि हम ही फ्रिज कूलर और एड बेड जौन हुआ था कुल घर गिरस्ती के कुल सामान हम दे दी अपने तरफ से। बड़की जीजी, आपका चाय। ला ला मझिलका लाओ, इहे चाहवे अगोरत रहन। लाओ पी ली। हाँ जीजी, लियो पी लियो। ला मझिलका, और छोटकी कहाँ बाटी, का करत ही? पता नहीं जेठानी जी, अपने कमरा में होइहैं। ए मझिलका, अभी नई नई आए बाटी तो ज्यादातर अपने कमरा में ही बिताई, तो कुछ बोलियो ना, हाँ? दुई काम तू ज्यादा कइ लिहू और टेंशन ना लियो। हम जानी थे तू थक जालू दिन भर खावत बनावत, तो रात के खाना ना बनाए, हम रात के आई बनाई देब, ठीक है? अगर हम टाइम से आई गए तो बनाई देब, नहीं तो फिर हम बाहरे से खाना आज पार्सल लेके आए सबके खातिर होटल से। ठीक है जेठानी जी। बड़की जीजी, अरे छोटका तू आओ, आओ छोटका आओ। जीजी, कुछ बात करे का आपसे। अरे मलकिन, और कितना टाइम लागी? कब से अगोरत है तुहैं। ए हो, बस 2 मिनट रुक जाए, छोटकी कुछ कहे चाहत बाटी, सुन ले देखी का कहती ही। अच्छा अच्छा ठीक है मलकिन, तो देखो का कहत बाटी छोटकी, अपन बोल बतुआई लियो, हम बाहर में हई। ठीक है बाटे, बोल छोटकी बोल, का कहे चाहत है? बड़की जीजी, हाँ, हम और ये सोचत है कि आज पिक्चर चला जाई देखे दोनों जने, पिक्चर देख के खाना ना खाई के फिर रात के आई। नाही छोटका, तू पिक्चर देखे ना अबहिन जा सकती हो। अबहिन तहार शादी भय एक हफ्ता भय बाटे, अबहिन तहार हाथ के मेहंदी भी नाई छूटा है, पैर के महावर भी नाई छूटा बाटे, तू ऐसे बाहरे नाई निकल सकती हो। 6 महीना होई जाए दे, ओकरे बाद फिर चाहे जहाँ आयु और जायु, हम नाई रोकब छेकब, लेकिन अबहिन तुहे नाई जाए देब। गांव मोहल्ला वाले देखिए तो का सोचिए कि देखो मोटका के देवरान जाता बाटी घूमे टहरे, हमार नाक कट जाई। अच्छा, हम अगर घूमे टहरे चली जाब, वैसे तहार नाक कट जाई बड़की जीजी। और जौन अपना गांव गांव गली गली घूमत बाटी मर्दे के संगरी, तब नहीं तहार नाक कटता है। ए मोरे मैया रे दादा, आज तक बड़की जीजी के केहू पलट के जवाब नाई दिहिस, न छोटके देवर बबुआ, न हम, न हमरे आदमी। ई छोटकी के एक हफ्ता भी नाई नाई भाई, और कैसन जवाब दिया ता बाटी। अरे चाहे जौन करे, तब इनके नाक पूछ नाई कटी। हम अपने मर्दे के साथे सिनेमा देखे चली जा, पिक्चर देखे चली जा, होटल में खाए चली जाबे, तो इनके नाक कटी जाई हो। देखो कितना दुई अखिया ही करत बाटी, अपना गली गली घूमत ही तब नाई इनके नाक पूछ कटत बाटे। छोटकी, ई कुल का बोलत है ते? और सुनत ही जीजी, सही तो बोलत है, अपने आप के बहुत हम बनत बाटू, मलकिन पुरखिन बनी हुई तो एकर मतलब ई नहीं कि अपने मन के मनुआ करबू, हमन के जिए खाए नहीं देबू सुकून से, ठीक है? छोटकी ते बहुत ज्यादा बोलत है। कुछ भी ज्यादा नहीं बोलत है जीजी, चाहत हूँ ना कि ना जाई तो नहीं जावे, खुश रहो तू। पता नहीं कान का देख के इनके सब इज्जत करत है, इज्जत के लायक है ही नहीं है। हमन के पाबंदी लगाई है, पाबंदी। हम तो अच्छे लगाई के बोलन है कि केहू कुछ कह ना पावे कि देखा, अबहिन एक हफ्ता दुनिया घूमत बाटी, ऐसे बाय वैसे बाय। हम एकरे नाते रोकत रहन, हमें का जरूरत बाटे केहू के पाबंदी लगावे के? हम तो अपने के नाते तुहे समझाएन, लेकिन तू नाई समझ पायो। कौनो बात नाई छोटका। अरे मलकिन, आ, बहुत लेट हुआ था। हाँ जी, आई गएन। अरे दैया रे दैया, माता जी, हमरा तो विश्वासे नाई हुआ बाटे कि इतना ड्रामा भय है हमरे घर में। केहू केहू बड़की जीजी के पलट के जवाब दीस। हमार तो करियाजा जुड़ाई गा करियाजा। आज तक जौन हम नाई कह पाएन, तौन छोटकी एक हफ्ता में आई कह के दिखाई दीस। हम्मे तो नाई लागत बाटी कि ई छोटकी बड़की जीजी के बर्दाश्त करी। हाँ, अरे उ हमरे ऐसा रहा जौन ई जेठानी के बर्दाश्त करत रहन। हाँ, हमें नौकरानी बनाए दी और हम नौकरानी बन के इनका हुकूमत करत चली आएन। सभे थोड़ी ना करी। आज तो हमार करियाजा जुड़ाई गए बड़की जीजी का चार बात सुन के। हाँ, ई छोटकी देवरानी है, बहुत अच्छा की। चली थी खुशखबरी अपने अम्मा के बताई कि आज हमरे जेठानी के ना डांट पड़ा है, डांट, जोड़ा जोड़ा से जवाब मिला है, जवाब के जवाब देवे वाला आई गए बाटे हमरे घर में। हाँ, 10 दिन बाद। ए मझिलका, छोटका। का भई जीजी? मझिलका, हई धोती हुए 15 ठू, तनी बिहान ना कलर लगाए के फैलाए के झुरवाए के दई दिहु तो हमें एक जन के दियवा के बाटे, उनके घरे बियाह पड़ा बा। दुनो जनी बिहान अपन कलर लगाई के, फैलाई के, धोए के, झुरवाए के दई दिहु। हे जेठानी जी, ई अपन प्रधानगिरी ना वही बाहरे बाहरे तक रखा करो, घर में ना लइके आवा करो। तहार काम नौकर बाटे का, जौन तुहार गुलामी करी, हम ई कुल ना कह पाइब। बड़ी आई ही सबके मदद करे, सबके नजर में ऊंचा बने, तो ऊंचा बने के बाटे ना, तो अपना कुल कई लिया करो, हमसे ना करवावा करो, हम ना कुछ करबे। तहार नौकरानी जैसे बनाए के लेके आई, हमरे सबके ऊपर हुकुम चलइहैं और इनके हुकुम सब माने। हाँ, अरे छोटकी, ई कुल का बोलत बाटे? ते हमार देवरान नहीं, छोट बहिन है, छोट बहिन। हम कब तोका नौकरानी बनाएन, हम कब हुकुम जनाएन है, हैं? हुकुम नहीं जनावत बाटू त का करत हू, हैं? मने नौकरानी बनाए करइबू तब मान जाई का? कुल काम हमहू मझिलका जीजी त करा जात है, एको काम तू करत ही? सुबेरे मर्दे के साथे निकल जाबू, संझा कहबू प्रधानगिरी करत बाटी, सबके सेवा में लगी है, सेवा में। इतना शौक बाटे ना, तो सबके कमवा भी तू ही कइ लिया करो, हमन से ना करावा करो। ऊंचवा बनत बाटी, सबके नजर में महान बनत ही, महान। घर में चाहे सब से परेशाने रहे, ये चली ही सबके मदद करे। अरे छोटकी, कुल का बोलत बाटे? तूसे बहुत बड़ी है, तनी इज्जत से बात कर। हे जेठ जी, तू तो कुछ बोला मत, बोले लायक हयो नहीं। मेहरारू के आगे पीछे डोला करिए, पल्लू में बना ही मेहरारू के पल्लू में। हाँ, ए जैसे अपना जोरू का गुलाम होई गए बाटिन मेहरारू के, वैसे अपने मेहरारू के हमनहुन के गुलाम बनावे चाहथिन, तब बना बनाई हम। मलकिन, कुल कैसन बात करत बाटू? अब कैसे बात करत हू? उ कुल तुहे नाहीं देखात बाटे? होश हवास में है कि नाहीं? कैसन बात करत हू? एकदम होश हवास में है। कैसे बात करत है ना, उहो बरोबर चीन्हत है। इनके सभे वही लायक है हिन। आ का गलत बोलत है? जेठ जी जोरू गुलाम तो है, जेठानी जी के आगे पीछे, आगे पीछे घूमा करलिन, पन्नू में बना है। जौन जेठानी जी कहिए तौन करलिन, कहिए बैठा तो बैठिए, कहिए उठा तो उठिए। और भौजाई अपन प्रधानगिरी ना कह दे वहीं बाहरे निपकावा करे, घर तक ना लेके आवा करे। उनके के नौकर नाई बाटे जो सब उनके गुलामी करी। चुप! एकरे आगे कुछ बोलू हन ना, हम अपने भाई भौजाई के खिलाफ कुछ भी सुने नाई चाहित है। एकरे पहले भी उल्टा सुल्टा जवाब दिए रहू तो माफ कर दिए रहन, लेकिन अब तोहार बहुत ज्यादा ही हुआ था बाटे। जब देखो तब भौजी का उल्टा सीधा बोलत रहा थी। जौन मुंह में आवत बाटे तौन बोले जाथी, बोले जाथी। हाँ, अरे देवर बबुआ, तू देवरानी के ऊपर हाथ उठाई दिहा, हैं? का गलत बोलत ही? सही तो बोलत ही। तहरे भौजी के ज्यादा प्रधानगिरी शौक चढ़ा बाटे करे के, तो वहीं बहरे बहरे तक करे ना, काहे घर तक लेके आवेली? कभो कहिए केहू घरे जाओ खाना बनवाई लियो, कभो ई कह दो, कभो ऊ कह दो। हमन के एकदम से परेशान कह के रख दिया थी। इतना मदद करे के शौक चढ़ा बा तो खुदे करा करे, हमनहुन के काहे समेटे रहा थी? हे मलकिनिया, तोरा जबान होइगा बाटे, हैं? ते कैसन बोलत है रे? काहे ना बोली, हैं? काहे ना बोली? कब तक बर्दाश्त करी ऐसे चुप होई के? नहीं चुप रहब, हमहू ऐसे बोलब। सही तो बोलत बाटी छोटकी। अरे, ज्यादा शौक चढ़ा बाटे सबके मदद करे का ने, तो बड़की जीजी हुई अपना खुदे करा करे, हमन से काहे करावत रहा थी? अपना तो यहाँ वहाँ घूमत रहा थी, सबके मदद करत रहा थी, हमरे सब चुरी था ना। अरे मझिलकी, तोका जब इतना दुख तकलीफ रहा, तो हम तोका जब कहत रहन कि यहाँ जाए के बा, ई करे के बा, ऊ करे के बा, तो काहे नहीं मना करत रहे? मना कइ दिया रहा ना, ऐसे गुट गुट के तोका जिए के का जरूरत रहा, हैं? का मना करी जीजी, तुहे नहीं समझबा का कि अपन प्रधानगिरी अपने तक ही रखी? मने बोलब तब्बे समझबू? हमार महतारी बाप ही नाहीं सिखाइन कि अपने से बड़े के जवाब दियो, तो नाहीं दियत रहन, तो तुहे तो समझे के चाही। बड़की आए बाटू सबके मदद करे वाली, चाहे घर के मनई परेशाने काहे ना रहे। बहुत बड़ा तोहार जबान होई गा बाटे, जबान लड़ाईबू हमरे भाई भौजाई से, हैं? जबान लड़ाईबू, पकड़ के जबनिया राखी लगाए के खींच ले, खींच, नहीं अपने इज्जत में रहो तू इका दुनो जनी, बताए दीत है। मार लिया, मार लिया, और मार लिया, काहे रह गया? और मार लिया दू चार हाथ, करेजवा ठंडक पड़ जा तोहरे भाई भौजाई के। उहे तो चाहत बाटिन कि हमरे सब लड़कटी मरी। हाँ, उहे चाहत बाटिन। अपने भाई भौजाई के गलती नजर नाहीं आवत है। हमेशा सबके मदद करे चली है, घर में नाहीं देखिए कि परेशान बा, के नाहीं बाटे। हम आज बोल का दिहन त हमें मारत है। एक बात कान खोल के सुन लिया, ई ना जानो कि ऐसे मारब गरियाई तो डराई के हम रहब। हम डराए वाली मिसी ना है, जानो कि नहीं? हाँ, ना हम केहू का गुलामी करे है और ना करबे, चाहे तार भाई हो चाहे भौजाई हो। तू इज्जत करत हो ना, तो ही तू कराओ। जे इज्जत करे लायक रही तेकर करब, जे नाहीं रही तेकर नाहीं करब। हमसे जबरदस्ती नाहीं करवा सकते हो। अरे मलकिन, तू काहे भुलात बाटू? आज जौन तू हमरे सामने हमार मेहरारू बनके खड़ी हो ना, ई हमरे भौजी का देनी हो, भौजी का। हमार भौजी जैसे जान पाई कि हम तुसे प्यार करी थे, तुसे शादी करे चाही थे, तो वो आपन इज्जत आबरू नाहीं देखी कि हम जहाँ शादी ब्याह तय किए वहाँ हमार का इज्जत रह जाए, हमें सब केतना बोली। हमरे खुशी के लिए तुसे शादी कराई दी और तू उन्हीं का इज्जत में पानी भरती हो। हाँ, तो मेहरबानी कराई दी का शादी ब्याह कराई के, हैं? नौकरानी तो बनाए हैं, आज 15-20 दिन होई गए हमार शादी भए। घर में से तो निकले तो नाहीं देती। एक बार पिक्चर देखे का कह दिए, इनके नकिया कट जात रहा, नकिया नाहीं भेजी हैं। बस, बस, बहुत होई गए तोहरे सबके, बहुत नौटंकी देख लिहन। एक बात हमरा सब कान खोल के सुन लियो, गांठ बनाई लियो, ई हमार घर हुए हमार, तो हम जैसे चाहब ना वैसे राखब, वैसे रहे के पड़ी, एका जान लिहो। हमसे इतना तकलीफ बा तोहरे सबके, हैं? अरे हम घर में नाहीं करी थे तो बाहरवा तो कुल करी थे, और दुई चार मनई का अगर मदद कई दी थे भगवान वह लायक हमें किए ही, तो का दिक्कत बाटे तोहरे सबके, हैं? का दिक्कत बाटे? हमार घर दुआर हुए, तो हम जैसे राखब वैसे रहो, हाँ, और जैसे कही वैसे करे के पड़ी, तोहरे लोग का बताए दी थे। चलो जी यहाँ से, एकरे आगे हमें कुछ बोले के नाहीं बाटे इनके सबका है। हाँ, हाँ, मलकिन, चलो। गिराई दियो ना नीचा, गिराई दियो ना हमें अपने भाई भौजाई के नजर से, हैं? का जरूरत रहा तोरे सबके उल्टा सीधा बोले का? इज्जत आबरू के तोरे सब जनी का तो डर है ये नाहीं बाटे, चाहे जो मुंह में आवत है बोल देत हो। अरे मझिलका भैया गुह खाई लिया ही इनके दुनो जनी गुह। हमार मलकिनिया तो खाइले रही, भौजियो मझिलकी पता नहीं का इनके लाग गए न हो जवाब दिया था बाटी बड़की भौजी का। ई उम्मीद नाहीं रहा हमें मझिलकी भौजी से। लेकिन हो, कान खोल के सुन लियो, हमरे भाई भौजाई से जाए के माफी मांग लियो कि गलती होई गई हमसे, अब आइंदा ऐसन गलती नाहीं करबे। जाओ ही हाथ पसारा अपने भाई भौजाई के आगे, फलानी ना पसरी है। मलकिन हो, तू चली जाओ, चली जाओ, भाई भौजाई से हमरे माफी मांगो। तुम्हें पता नाहीं बाटे उनके सब है हमरे लोग के लिए काव काव किए हैं। अरे तोहरे सब आज का आयु है ना, तोहरे सब का जानो। किए होइए तो किए होइए, हम ना जाबा केहू के गोड़े गिरा माफी मांगे। जा तू ही माफी मांगा, कुछ गलत नाहीं बोले है, हाँ नहीं तो। हाँ, कैसन जवाब दे दे के चली गई। दूसरे दिन। जानत है छोटकी, रात भर तहार मझिलका जेठवा हमें हूसी से, रात भर, हाँ, कि हमरे भैया भौजी से तू कैसे बोलियो, कैसे ऊंची आवाज में जवाब दिहू, कैसे ई किहू, कैसे ऊ किहू, बिहान सुबेरे होते जाए के माफी मांग लिहू, मुंह ऐंठ के सूता रही ऐंठ के। हमहू कुछ नहीं बोलन, मनैबो नहीं किहन, ऐंठा हो तो ही ऐंठा रहो। कब तक इनके भाई भौजाई के हमरे सब गुलामी करा जाई? अरे मझिलका जेठान जी, तो तहार देवर हमें आरती नाहीं उतारिन है, हमहू हमें बहुत हूसिन है, जौन पाइन है तौन बोलिन है, तो हमहू नहीं छोड़न, हमहू करनिया बनाए दियन है। हाँ, हमहू जौन पाइन तौन बोलन है। मने का हम नौकरानी होई, इनके भाई भौजाई के गुलामी करी? न करबे हमहू। नथी छोटका, हमरे मर्द के कमाई, तहरे मर्द के कमाई, अपने मर्द के कमाई, ये जौन है ना बड़की जिज्जी, उड़ाए डारत ही, उड़ाए। हाँ, सबके मदद करत चलत ही, गरीबे दुखिया के, जैसे अनही ठेका लिए ही सबका है। केहू के कुछ मदद करिहे, केहू के कुछ मदद करिहे, केहू के पैसा के मदद करिहे, केहू के सामान के मदद करिहे, बड़की बनी है मददगार वाली। मझिलका जेठान जी, हमरे ई नहीं समझ में आवत बाटे, जब तीन भाई हईन, तो तीनों जन के ई घर हुआ ना, तो कैसे नहीं बड़की जिज्जी हमेशा बोलेली, "हमार घर हुआ, हमार घर हुआ", हैं? अरे छोटकी, हमहू नहीं समझनी कैसन हमार घर हुआ, हमार घर हुआ करैली। बस ऐसे अपने लोग घर ही में रही जावा जाई, घर ही में सबके सेवा पानी नौकरानी बन के खवावा पियावा जाई ना। एक दिन ऐसा नहीं कि कुल हड़प लिए हड़प। एक तो बाहरे बाहरे कुल रहते ही होशियार हइयो ही, कुल कागज पत्र ले जाए, कुल लिखा पढ़ी कराई के ना, अपने नावे कराई लिहे, अपने नावे, और हमरे सबके देखाई दिहे बाबा जी का ठुल्लू। का बात करत है छोटकी? सही में ऐसे होइ सकत है? तब मने और का, हमरे सब ई घर ही बनावत खियावत रहि जावा जाई, और ये बड़का ना कुल आगे आगे आगाही मार लिहे, कुल जितना घर दुआर प्रॉपर्टी खेत बारी बा ना, कुल अपने नावे लिखाई लिहे, अपने नावे। अब बाद में ठेंगा देखाई दिहे कि तोहरे लोग के कुछ नाहीं बा, निकल जाई घर से। अरे बाप रे बाप, अब का होई हो तब, छोटका? हाँ, अगर ऐसे होइ जाई तो अब तो हमरे सब कहूँ के नाहीं रह जाबे, हमरे सबके बाल बच्चे, हमरे सबके परिवार तो फिर कहाँ जाई? टेंशन ना लिया मझिलका जीजी, अब हम आइ गए है ना, ऐसन कुछ भी नाहीं होए देबे। अगर ऐसन कुछ भय होई ना, तब मर्दन के चढ़ाए बजाए के अपने ओर कई के ना, लड़ाई झगड़ा कई के कुल अपने नावे करावा जाई ना, ऐसे थोड़ी ना जावे देबे। घर दुआर खेत बारी सास ससुर के, हाँ, उन्हीं थोड़ी ना बेटवा पतुआ है, हमरहू सब तो सास ससुर के अपने बेटवा पतुआ होई, तो हमरे सबका हक बनत है कि नहीं? हाँ, तब मने और का, मने वोनहीं थोड़ी ना हुए, हमरहू सब है ना, तीन भाई ही तो तीन हिस्सा लागी, अकेले थोड़ी ना धैली है। ए छोटका, हमें तो लागत बाटे कि कहूँ ऐस ना हो कुल कराई लिहे हुए, कोनो भरोसो नाई बाटे, बहुत हुसियार ही बड़की जीजी। अब मझिलका जीजी तू टेंशन ना लियो, आज हम फाइनल कइ लेबे, आज हम फुरियाई लेबे कि कुल केकरे नावे बा, केकरे नावे नाई बाटे। आज इनके कमरा में चल के ना कुल उतुन पुतुन करा जाई, आखिर कागज पत्र कुल इन्हीं कमरा में रहत है ना। हाँ, हाँ, मझिलकी, कुल कागज पत्र कुल इन्हीं कमरा में रहत है बड़का का। एक काम करा जाई, आज जब दोनों परानी निकल जइहैं ना केहू के मदद करे के लिए घर से बाहर, और एक बार निकल जाथिन तो सुबेरे संझा का आवथिन, तो अपने लोग के बढ़िया से मिल जाई उनके कमरा टटोरे का, पूरा छानबीन कइ लिया जाई। हाँ, सही कहत बाटू। जेठानी जी, जेठ जी, खाना होई गा बाटे, ले आई परस के खाई लिया। भूख नाहीं है मझिलका, पेट भरा बाटे हमरे सबके। अरे जेठानी जी, थोड़े से खाई लियो ना। नहीं, भूखिए नहीं है तो का खाई ले। हे हो, चलो। हाँ मलकिन, चलो, ऐसे भी लेट होई गा बाटे। खाओ चाहे बाबा माई भक्खरे में जाओ, हमरे सब तो फॉर्मेलिटी पूरा करत है, नहीं तो मर्दे हमरे सबके हूस डरिए हूस कच्चे चबाई लिहे। यहाँ नाते आई के खड़ी होए के पड़ा तोरे समनवा, नहीं शौक नहीं लाग रहा मोटकाऊ। सही कहत बाटू मझिलका जीजी, ई मर्दे के नाते इनके आगे आई के थरिया लेके खड़ा होए के पड़ा है, नहीं तो खाए चाहे बाबा माई भक्खरे में जाए, हमरे सबसे मतलब नहीं बाटे। तू खाली बस फॉर्मेलिटी पूरा करा जाता बाटे, घर में है तो करही के पड़ी ना। हमार घर, हमार घर जौन करत ही ना, आज पता लगाई थे केकर घर हुआ है, तब इन्हें बताई। मलकिन, जाई था खेते। अरे ऐसे मत चला जाबो, हले खाई लो, खनवा होई गा बाटे तब जाओ। भैया भौजी खाइन कि नहीं? के तो आ रहन पास के जेठ जी, लेकिन खावे नहीं किन दूनो परानी, कहतिन पेट भरा बाटे। कैसे खाए? तोहरा पहले से पेट भरे बाटी बोल बोल के। उनके सबका बहुत तकलीफ है बाटे तोहरे दोनों जन के बाती से, ई नाते खाइन नहीं है। देखा, बात का बतंगड़ बनाओ ना जी, बताई दीत है। का बोल दी है ना जो उनके सबका पेट भरा बाटे, हैं? बोले के बावजूद भी तो हमरे सब सुबेरे उठ के खाना पानी बनाई के तैयार कइके आगे परस के दीत है, तब काहे नहीं खात बाटिन? खाए के चाही ना कि झीन का लड़का ही सान सान खियाई देवा जाए। घरा नहीं खाइन है, बाहरवा तो खाबे करी है ना, केहू देखे जाता बाटे खाथिन कि नहीं, जो नाय के नौटंकी करत बाटिन दूनो परानी। बस मलकिनिया बस, अपने हद में रह के बात करा कर कि देखत है का हमार भैया भौजी बाहरे के खाथिन कि नहीं खाथिन। आज तक उनके लोग कभो बाहरे के कोनो चीज खाए पिए नाहिन और ना खइहैं, ठीक है? ये देखे नहीं जात बाटे देवर बबुआ। ले लियो, तोहरे दोनों भाई बैठ के खाई लियो, उनके सबके टेंशन ना लियो, बाहरे खाई लिहे, भूखे नहीं रही हैं। तोहरे लोग के वजह से हमार भाई भौजाई गुस्सा में हैं, खाइन पीन नहीं, बिना खाए पिए घर से निकल गई। अब तू तोहरे दोनों जनी चाहती कि हमरे सब पेट भर के खाना खाई, खाओ, खाओ तोहरे लोग, हमरे सब खाबो नहीं करब खाना ही, खाओ। चल भैया, थोड़ा हमार मदद कराए दे, खेतन खाद छोड़ावे का बाटे, ओकरे बाद तोका जहाँ जाए के रही ऑफिस ऑफिस जाए। ठीक है भैया, चलो। देखी छोटका, कितना प्यार बाटे ई दोनों भाई के अपने भाई भौजाई से। पता नहीं मोटकी का फूक के सुंघाए बाटी, जौन कोनो कोनो चीज गलती नजर नहीं आवत है इनके भाई भौजाई का। हाँ, देख लियो, खाइन नहीं एनहु दोनों जने चला गइन। जाए दे मझिलका जीजी, जाए दियो। जब इनको लोग के भी आगे सच्चाई आई ना कि इनके भाई भौजाई कैसन है, तब समझ में आई। एक काम करो, थरिया रखो रसोई में, आ चलो बड़की जीजी कमरा में, देखा जा कागज पत्र, कुल घर दुआर जायदाद केकरे नावे बा, केकरे नावे नाई बाटे। चलो। सही कहत है छोटकी, चल। इतना कुल कागज पत्र कुल उल्ट डारा गा, फाइल वाइल, लेकिन घर दुआर और खेत बारी प्रॉपर्टी का पेपर नाई मिला। का जनी कहाँ गाड़ दिहे बाटी मोटकी। अरे छोटका, तुहे मिला, मिला कुछ कि नाई? कितना उल्टी बा, पूरा कमरवा देखा तू कागज पत्र से भरी गा बाटे। अरे जल्दी करो। अरे जेठानी जी, चुप रहो, चुप रहो, शांत रहो। देखी थे, देखी थे, पता नहीं कैसन कुल पेपर पाचर हुए, समझी में नहीं आवत है। अरे हे मझिलका जीजी हे। का बे छोटकी, मिला, मिला घरा दुआरा प्रॉपर्टिया के पेपरवा? हाँ मझिलका जीजी, मिला ता कुल पेपरवा, खेत का भी बाटे और जमीन का बा और घर का, तीन पेपर बाटे। आ तीनों पे जानत बाटे, कुल पे बड़की जीजी का नाम बाटे, बड़की जीजी का। का बात करत बाटिउ छोटका? सही में कुल बड़की जीजी अपने नावे कराई लिहे हैं? अरे मझिलका जीजी, नाई विश्वास बाटे तो आए के देखो, खुदे देख ले अपने आँखी, कुल पे बड़की जीजी का नाम बाय। देखी, अरे बाप रे बाप, अरे छोटकी सही कहत बाटे ते तो, ये बाहर कुल पे तो कुल पे बड़की जीजी का नावे बाटे, एकरे मतलब बाहरे बाहरे कुल अपने नावे कुल कराई ली, हमरे सब जानी ना पायन। अब समझिउ मझिलका जीजी, ई बड़की जीजी हमेशा काहे बोलत रहत ही, हमार घर हुआ, हमार घर हुआ, अपने नावे कुल कराई लिए ही, त कहिए नहीं। सही कहत बाटे छोटकी, ई तो हमरे सबके साथे गद्दारी किही बड़की जीजी। तब मने और का, गद्दारी तो करले हैं, ई अखिया मून के जौन दोनों भाई भरोसा करत हिन अपने भाई भौजाई के, चल के देखावा जा, चला। चला कुल देखावा जाए इनके दोनों जन के, कि इनके भैया भौजी कितना नीक है न, कितना इनके लोग के बारे में सोचत बाटिन। सही कहत बाटिन, चलो खेते गए हिन दोनों भाई, लेके चलो पेपर और देखावा जाए। हाँ, देख लियो नहु सब है कि इनके भैया भौजी कितना नीक है। हाँ, मझिलका जीजी, चला। धीरे धीरे भावा, धीरे धीरे, पूरा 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 ही तसलवा में उड़ियल उड़ियल के ना पूरा खेतवा में लाव मार दी। हे हो, सुनत है हो? अरे, ई भौजी और मलकिनिया कैसन खेतवा में आवत हई दौरी दौरी? अरे भैया, हमरे लोग खावा नाई गए है ना, लागत बा खाना लेके आवत ही दिया भाई। आवे दियो, आवे दियो खाना लेके। जैसे हमरे भौजी के चार बात बोले हैं, हमारे भाई भौजी भूख के चला गई, वैसे वैसे खावा नहीं और नहु लोग के खाए ना दिया भाई। अरे हे हाँ, सुनत है हाँ? कोई दिया नहीं हमरे सबके खाए भाई, ई कुल कैसन पेपर वेपर लेके दौड़त है तुमने रे? अरे दौड़त है तुम्हें देखावे के लिए, जौन अपने भैया भौजी पे इतना भरोसा करत है ना कि हमार भैया भौजी हमार भगवान हईन, हमरे लिए ई किए हूँ, ऊ किए हईन। हये देखो, देखो अखिया चिदुअर चिदुअर के तोहरे भैया भौजी काव किए हईन हमन के साथे। देखा हो, देखा, तुहू आई के देखा अपने भैया भौजी का करतूत, आओ, आओ यहाँ देखा। ई तो प्रॉपर्टी के पेपर हुआ है, ई कैसन तोहरे लोग यहाँ हमन के देखावे लाए है यू? देखावे लाए है ई कि देखा, पूरा घर दुआर प्रॉपर्टी कुल ना बड़की जीजी अपने नावे कराई ली, अपने नावे। आखिर तोहरहू दोनों जने तो उन्हीं के भाई हो, हैं? तो कैसन अपने नावे कुल कराई ली? हिस्सा लागी तो तीन हिस्सा लागी ना, तीनों भाई के नाम रही, तो ई कैसन बड़की जीजी कुल अपने नावे कराए बाटी, उनके नाम खाली काहे है? का बड़की भौजी कुल नामे बाटे? तब मने और का दिया रे बबुआ, जितना भरोसा करत है ना, उतना भरोसा करे लायक नहीं है। देख लियो अच्छी अखिया चिदुअर चिदुअर के, कुल कुल घर द्वार प्रॉपर्टी कुल उनके नामे बाटे। अरे हाँ रे छोटका ना, ई तो कुल सही में भौजी के नामे बाटे। ई तो हमन के साथे धोखा भा है, गद्दारी करत ही बड़की भौजी और भैया। देखे मझिलका जेठ जी, देखे, यही से हम गुस्सान रहन, चार बात बोलत रहन। उनके सब है, हमरे सबके कुछ जनती मनती नहीं, बस खाली बस देखावा करत ही, देखावा। हाँ, आ देख लिया, कुल घर द्वार प्रॉपर्टी कुल अपने नावे कराई ली। आखिर तोहरहू लोग तो उन्हीं के भाई हो, तो कैसे न अपने नावे कुल कराए सकत ही? तीन भाई ही तो तीनों जन के नाम रहे के चाही ना। हाँ रे छोटकी, बतिया तो सही कहत बाटे। जब तीन भाई है तो तीनों भाई का नाम रहे के चाही ना। ई भौजी खाली काहे अकेले का नाम बाय? हाँ भैया, ई कुछ समझ में नाई आवत बाटे। तो समझे के पड़ी तोहरो लोग के, समझ में नाई आवत है तो। अब इहे ना दूना परानी, तब बात करो। और हमरे सब नाई, तोहरे दूना भाई के बात करे के बाटे कि ई कुल का हुआ। जब हमरे तीन भाई है तो तीनों भाई के नाम रहे के चाही ना, उन्हीं के नामे कुल काहे है? आज मिठान है, बिहान के जब कुछ हुआ ही ना तो हमन के घर में से निकाल दिए, निकाल। तब कहाँ जाबो जब आज नहीं बात करबो तो? बात करो और हक मांगो आपन। हाँ, हाँ, भौजी सही कहत बाटी, काहे नहीं मानब? मने हमरहू आगे फैमिली बढ़ी त हम आपन फैमिली लेके कहाँ जाबे, कैसे रहबे? तो चला घरे, उनके सबके आवे के टाइम हुआ त बाटे, अइहे ना तो तुरंत बात करे के बाटे कि कुल का हुआ त बाटे। हाँ, चलो घरे चलो, अब बड़का भैया भौजी अइहे ना तब बात करा जाई। बड़की भौजी, ई कुल का हुआ है? ई कुल का हुआ बताओ? अरे देवर बबुआ, ई तो कुल प्रॉपर्टी के पेपरवा हुआ है, ई कुल तोहरे लोग के लगे कैसे आई गए? कैसे आई गई कुल छोड़ा भौजी, ई बताओ, जब हमरे तीन भाई हई त कैसन कुल अकेले तोहरे नाम पे बाटे, हैं? कैसन तोहरे नाम पे बाटे ई कुल भौजी? हाँ भौजी बताओ, ई मने हमरे सब आँख मूंद के तोहरे ऊपर इतना भरोसा करी थे और तू बाहरे बाहरे कुल अपने नाम कराई लिहू प्रॉपर्टी, कल के हमरे सबके घर से निकाल देबू त हमरे सब कहाँ जाबे अपन मेहरारू लड़का लेके, हैं? इतना बड़ा गद्दारी करी हो हमन के साथे। अरे देवर बबुआ, तोहरे दोनों जने गलत समझत हो, जौन समझत है। ऐसे कैसे तोहरे दोनों जन के हम घर से निकाल दिया बा? काहे नहीं निकाल देबू जेठानी जी? कौन भरोसा बाटे तोहार, हैं? जब चोरी चुप्पे मने होत क्या खाओ? हमरे सबका मर्दे इतना भरोसा करत ही, हमार भौजी, हमार भौजी करत मुँह नहीं खियात है, और ये हमन के साथे इतना गद्दारी करत बाटी। तब्बे तो हम ऐसा कहा, हमार घरुआ, हमार घरुआ, जैसे रखा वैसे रहे के पड़ी। उहे तो हमरे सबके समझ में नहीं आवत रहा, अब समझ में आए कि काहे बोलत रहू। अपने नावे कुल कराई लिए हू ना, तब्बे वट से बोलत ही। अरे मझिलकी, छोटकी, तन्ने गलत समझत है हमें, ऐसन कौनो बात नाई बाटे। हम गद्दारी नाई है, और हम तोहरे लोग के कभो घर से नाई निकालब। हम भले निकल जाबे, लेकिन तोहरे सबके बेघर हम नाई करबे। अरे जा बड़की जीजी, फेंकू चंद है, खाली बोलब खाली तहार बाटे, करतूत त बा नहीं कुछ। निकल जा, निकल जा, हमरा सबके घर दुआर ई कुल हमन के नावे कइ दियो और निकल जाओ घर से तो जानी। ठीक है मझिलकी, हमें अब कुछ नहीं बोले के बाटे। अगर तोहन के इहे लागत बा कि हम गलत किए है और ई घर छोड़ के चली जाब तब तोहन के सही लागी, तो ठीक बाटे, हम चली जाबे ई घर छोड़ के। तन्ने खाली बस खुश रहो, हम इहे चाहित है और कुछ नहीं चाहित है। हम तो अपन परिवार समेट के लेके चलत रहन, लेकिन हम नहीं चाहित है कि हम गलतफहमी में रही, तोह लोग के नजर में हमेशा हम गिरी रही। अगर तोह लोग चाहत हो कि हम ई घर में ना रही तो नाई रहब, और ई घर तोह लोग के नावे कराई देब, तोहरे लोग के नावे। हाँ भौजी, अब भरोसा नाई बाटे, चाहे जहाँ तू जाओ, हमसे ओसे मतलब नाई बा। ई घर हमन के नावे होवे के चाही, और जितना प्रॉपर्टी हिस्सा बाटे ना, कुल तीन हिस्सा होवे के चाही, तीन, ना कि कुल तोहरे नावे। इतना कुल करे के बावजूद कहती हमें गलत ना समझो। कैसे ना गलत समझी भौजी, कैसे ना गलत समझी? अरे तुम्हें भौजी नहीं, अपन महतारी समझा गए रहा, महतारी भगवान समझत रहन, लेकिन इतना बड़ा हमरे सबके साथे विश्वासघात करबा, हमरे सब नहीं जानता रहन। हमार मेहररुआ बोलत रही तो उन्हन के मुंह पकड़त रहन कि तुमने गलत है, लेकिन जौन करत रही ना, सही है करत रही, सही है। अब निकल जाओ, निकल जाओ हमरे सबसे आँखी से दूर हो जाओ भौजी, निकल जाओ ई घर से भैया भौजी तोहरे दोनों जने। ठीक है भैया, जैसन तुमने चाहत है ना वैसे ही होई। चलो मलकिन यहाँ से। हाँ जी चलो, इनके सबके वही में खुशी बाटे ना तो खुश रहे दियो, हमन के कुछ नहीं चाहिए। चलो। अरे बनवारी के दुल्हन, बनवारी के दुल्हन। अरे काकी, आओ, आओ, बैठो। अरे भैया बैठब नाई, अपने बड़के भैया भौजी के बुलाई दो, तनी काम बाटे। अरे काकी, हाँ, भैया भौजी यहाँ नाई हईन, उनके सब घर छोड़ के चला गईन। का कहत बाटे? घर छोड़ के तोर भैया भौजी चला गई? लेकिन काहे हो? काहे, का होई गए? अरे काकी, जतना सीधा साधा उ दोनों परानी देखात रहिन ना, उतना रहिन नहीं। हमन के साथे ना बहुत बड़ा गद्दारी करत रहिन जानियो। पूरा घर दुआर, खेत बारी और प्रॉपर्टी कुल बड़की जिज्जी अपने नावे लिखाई लिए रही, अपने नावे। अब तू ही बताओ काकी, जब तीन भाई हैं तो तीन हिस्सा लागी चाही कि नहीं, कि अपने नावे कुल कराई ली है? हाँ काकी बताओ, तू ही बताओ, ई हमरे तीन भाई है तो तीन हिस्सा लागे के चाही ना, बड़की भौजी काहे अपने नावे कराई? आखिर उनके मन में छक्का पंजा रहा तब्बे ना, बिहान के हमरे सबके घर से निकाल दिहैं तो हमरे सब कहाँ जाबे? हाँ, यही नाते उनके सबके घर से निकाल दिहन और हमरे सबके जितना हक बाटे उतना हम लेकर रहबे, भले अपने नावे लिखाई लिए ही, हम कुल लिया। काकी हो, विश्वासघात किहिन है भाई भौजाई हमन के साथे, विश्वासघात। अरे निभोरू काटू लोग, ई कुल का कैली हो तोहरे सब है, हैं? कुछ जानत ना है, ना बूझत बाटे, हैं? अरे, उनके सब पे कौनो विश्वासघात नाई कीन तोहरे लोग के साथे। ऐसन कैसन बोलत बाटू काकी? काहे नहीं विश्वासघात किए हैं? तीन भाई हैं तो तीन हिस्सा लागे के चाही ना। बड़की जीजी अपने नावे कराइल ही चोरी चुप्पे, ई विश्वासघात नहीं हो तो का हुए? अरे दुल्हन, आज का नवाई आए हो तो का जानो, हैं? का जानो? अरे तोहरे लोग के भतार जब नहीं कुछ जनतीन तो तोहरे लोग कहाँ से जानबो, हैं? अरे उ कुल कौनो प्रॉपर्टी उपरटी तोहरे लोग के नहीं हुए, जौन कुछ भी हुए ना, कुल बड़े जन के, बनवारी बेटवा के और मलकिन के हो, मलकिन के। कुछ भी बोलत बाटू काकी, ऐसे कैसे वनही का हुए? मने उनके महतारी बाप रहीन, हमरे सबके महतारी बाप नाई रहीन? हमरो सब है तो वही कोखिया जन्मा है, तो हमरो सबका हक बनत है कि नाई बनत है उनका प्रॉपर्टी पे? कौनो हक नाई बनत है तोहरे लोग के उनका प्रॉपर्टी पे, काहे कि तोहरे लोग सगा उनके भाई थोड़ी ना हो। अरे उनके सभे बड़के दादा के लड़का हो, तोहरे सभे चाचा के लड़का हो, चाचा के। चाचा के? हाँ, तोहरे सभे चाचा के लड़का हो, बड़की दुल्हन के ना चाचा ससुर के लड़के हो तोहरे सभे। तोहरे लोग झीन झीन रहे हो ना, तब्बे तोहरे दादा माई खतम होई गरीन। अरे ई बनवारी और उनके दुल्हन के मेहरबानी मानो कि तोहरे सबके पालिन पोसिन, पढ़ाइन लिखाइन, शादी बियाह कीन, अपने घर में राखे ही इज्जत आबरू से। नहीं ना तोहरे लोग ना घर के रहो ना घाट के रहो, जानियो। और जौन बाप रहिन ना बाप, एक नंबर का पियक्कड़ रहिन, पियक्कड़, और मेहरारू बाजी करत रहिन, पियत खात और मेहरारू बाजी में करत करत ना वो मर गइन, मर, बीमारी लग गए रहा त ना पियत खात रहिन। और जौन तोहर माई रही, तोहरे बापे के टेंशन में मर गइन, और तोहरे सभे नान नान भर के रहो, इन्हीं लोग पालिन पोसिन, पढ़ाइन लिखाइन, सब कुछ किहिन, आज उन्हीं सबका उन्हीं घर से तोहरे लोग निकाल दिहा। बनवारी बेटवा अपने बाप महतारी का इकलौता बेटवा रहिन। अगर चाहतीन ना तो तोहरे लोग के भी ले जातीन, अनाथ आश्रम में छोड़ आउतीन, लेकिन नहीं, आपन बच्चा समझ के तोहरे सबके पालिन, तोहरे लोग के आगे ना आपन खुद के औलाद नहीं किहिन कि हमारे दोनों औलाद ही हुई। अब से इन्हीं सबके पालब पोसब, पढ़ाई लिखाई कुल करे के बावजूद तोहरे सबे ई सिला दिया था बाटे आज के अथू में। अरे काकी, ई तो बहुत बड़ा गलती होई गया हमरे सबसे। हमरे सबके कुछ भी नहीं मालूम बा। कब्बो भी बनवारी भैया भौजी हमरे सबके कुछ भी बताइबे नहीं किहिन। से बताई है, कभो भी तोहरे लोग का दियो मेहरारू के बाती में आई का, जाने कि नाहीं? हे मझिलका भैया, ई तो बहुत बड़ा गलती होइ गए। राम सीता के जैसन हमरे भैया भौजी के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगावा गए, उन्हीं के घर से उनके लोग के निकाल देवा गए। कितना हमरे सब गलत करा गए अपने भाई भौजाई के साथे। हाँ रे भैया, ई मेहरारून के कहे में आई के ना राम सीता के जैसे भाई भौजाई के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगावा गए। हमरे सब तो मुंह देखावे लायक नाहीं रह गए, अब का करा जाए? ए जी, टेंशन ना लिया, हमरे सब बिगाड़े ही ना तो हमरे ही सब बनाइब। हमें मालूम बाटे बड़की जीजी कहाँ गए हैं। हाँ, और कहाँ जइहें? अपने नैहरे में गए होइहें। चलो गोड़े गिर के माफी मांग लिया जाए और उन्हें उनके घरे लेके आवा जाए। हाँ जी, चलो बड़की जीजी और जेठ जी के गोड़े गिर के माफी मांग लिया जाए और घरे लेके आवा जाए उनके सबके। चलो, चलो, जल्दी चलो। हाँ, हाँ, चलो सब। बताओ, भलाई के जमाना में नहीं बाटे। भाई भौजाई इनके सबके अपन बच्चा खान पालिन पोसिन, आज इन्हीं लोग उनके घर ही से निकाल दिही। ई जमाना आइगा दादा। अरे बिटिया, काहे इतना परेशान है? ना रोओ गाओ, सब कुछ ठीक होइ जाए, टेंशन ना लो बिटिया। अरे चाची, बहुत तकलीफ होइ गए। कभो भी हमरे सब सपने में नहीं सोचे रहन कि हमार भाई ऐसे हमन के साथे करिहें। कभो भी नहीं सोचे रहन कि इतना गलत करिहें। बड़की जीजी! अरे छोटकी, मझिलकी, तोहरे सब है? अरे हमार बड़की जीजी, हमें माफ कइ दियो, माफ कइ दियो जीजी, हमरे सबके नाई मालूम रहा कि तोहरे सब है इतना कुछ किए हमरे सबके साथे। हमरे सब तोहार सग सोदर नाई, चाचा ससुर के पतोह हुआ, हमरे सबके नाई मालूम रहा। केहू नाई करत है इतना जितना तोहरे लोग किए हो। हमरे सब एहसान फरामोश निकले, हमन के माफ कइ दियो। हाँ बड़की भौजी, हमहू नाई कुछ समझ पाएन, बहुत बुरा भला बोलेन, इतना बड़ा इल्जाम लगाएन। हमें माफ कइ दो, ई मेहरारून के चक्कर में ना हमहू गलत समझ लियन तोरे लोग के। हमें माफ कइ दो बड़का भैया भौजी। अरे बड़का भैया भौजी, हमरे सबके सारा सच्चाई मालूम पड़ गया बाटे। हमरे सबके कौनो हक नाई बा तोरे लोग के धन दौलत जायदाद पे। हमरे सबके माफ कइ दियो। तो बिटिया, कहत नाई रहन सब कुछ ठीक होइ जाई? तोहरे लोग केहू के बुरा नाई किए हो, तो तोहरो लोग के साथे बुरा ना होई। देखो, एको दिन नाई बीता, इनके लोग के अपने गलती के एहसास होइ गए, आई गए ना माफी मांगे। उ तो काकी के भला हुए जौन आई के सारा सच्चाई बताए दिन, नास तो हमरे सब तो कब्बो जानी नाई पायन कि हमरे सब तोहार सग सोदर नाई होई। जीजी, हमरे सबके अपन छोट बहिन समझ के माफ कइ दिया, माफ कइ दिया जीजी, आइंदा ऐसन कबो गलती नाई करबे। कुछ नाई चाहिए हमरे सबके, कुछ भी नाई चाहिए, बस आप लोग के साथ चाहिए, हमरे सबके आप लोग के साथ चाहिए। अरे छोटकी, हमार लड़का बच्चा तोहरे सब हो, तो हमार धन दौलत भी तोहरे ही सबका हुई, ऐसे कैसे नाई कुछ चाहिए, हैं? अरे भले तोहरे लोग हमार सग सोदर नाई हो, लेकिन कभो भी हम तोहरे लोग का गैर नाई समझन, अपने ही समझत रहन। हाँ भौजी, सही कहत बाटे, कभो भी एहसास नाई होए दियो हमरे सबके कि हमरे सब तोहार नाई होई। चला हे बिटिया, माफ कइ दे, जाए दियो। सबके गलतफहमी होइ जात है, वनहु लोग के होइ गए। अब समझ में आई गए तो माफ कइ दियो। अपने घरे दुआरे हंसी खुशी से सब है, पूरा परिवार मिलके रहो। हाँ अम्मा, सही कहत बाटू, हमहू ना रह पाइब इनके सबके बिना। हम अपन पूरा परिवार अपने सबके साथ में लइके रहबे। हम माफ किहन सबके। भैया, माफ कइ दियो। माफ कियन भावा, माफ कियन, लेकिन कबो भी हमरे सबका गलत ना समझो। कबो नहीं भैया, कबो नहीं। चलो, चलो अपने घरे चलो भैया, भौजी अपने घरे चलो। हाँ देवर बबुआ, चलो अपने घरे चलो, सब है मिलके रहा जाई।